सीताराम, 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 सीताराम। ई हमार झाड़ू मुहार लगावत है दुआर, तो यही की जाता खरंजा प्रधान लगाया, वही की जाते ही अपन खेत देखे। जब ईंटा रहत रहा, तो चोरा चोरा अपने घरे सब धई लेत रहा है। हैं? जई ईंटा आवे, सब चोरा चोरा धई लेत रहा अपने घरे। अब प्रधान के वैसे जा अपन, वैसे जा, हमरे दुआरे कहीं ना जा। जा, वैसे रास्ता अपन पकड़ा। हाँ, हमरे दुआरे कहीं जाता। बतावा यार, हम जात रहे खेत देखे, बूढ़ा माई भगा दी ही। का हो? हाँ हो। का है, ऐसा पे एकदम आग बबूला भया? मारी चाप के बहाई दी और का, नमक छिड़कता है का? नहीं, नमक नहीं छिड़का, हमको रोक दी आज कि हमरे दुआरे पर की न जाए। तोहरे जाति सारे हम रोके गए नहीं। लुबुर लुबुर इनके बहारे जात आवत रहे और का करे। मेहरारू को आगे कई के जौन है, देहे कुचारा में लठियो लागी है, डाल दिए तोरे मेहरारू को आगे कई के जौन है। बस यही बतिया, यही तो नहीं बुआ सारे सब तोहरे वजह से भाई, तू ही ना ज्यादा एरिया आवे जात रहे। आज हम अब ओकी जाई घूम के जौन है, अपन खेत देखे। सारे तू बहुत हरामी आदमी है, बनवारी सारे। पक चल।